के मत कुछ है, ये ना है, कैसे जोताऊ? यार, एमा बोआवे का है यार, हियाँ पूरी खाली हमार जमीन पड़ी है यार। कसो, ई छोटकवा कहाँ घूमत है खेतवा में? पता नहीं यार, अबकी भाई। का हो भैया? वही कहाँ है? तू सब कहाँ आ गए हो? अरे बाबू, कहे रहेन, उ जमीनिया खाली पड़ी है, जाके जोता के बोआए ले है, चला आए हैं ऐसे। अरे यार, हमका बोआवे के देहे हैं बाबू, तोका देहे हैं यहाँ, बतावा। अरे यार, हमरे नाम कइ गा हाँ बे उ। अरे, हमरे नाम कइ गा हाँ यार। नाही यार। अरे, का नहीं, बताओ। हमरे नाम कइ गा हाँ, फिर ट्रैक्टर बोला, जोतवाओ बे, की बताओ ता। एमे हम आजे जाते हैं, गोड़ा चालू कर दिए। गोड़ाए उड़ाए ना, गोड़वे मार हुई गया है, जान रहे हो। ठीक है ना बाबू, हमरे नाम कइ गा हाँ। हम पहिले एका बोआउब बस, अबे हम देखे आए रहे, एका हियाँ से तक हमार अड्डा है, ठीक है? और हमार हिस्सा? कौन तोहार हिस्सा बाबू, हमका कहि गा हाँ। हमार हिस्सा? हाँ यार, हमार तो हिस्सा गायब है, कैसे मार हुई गए जान। ना लेखपाल को बुलाओ, ना फिर अपन से देखा जाए। नाही यार, लेखपाल कैसी तैसी का कहती, पूरा हमका बाबू दे गा है, एका जोतवावे बिना बता देते हैं। कहाँ तोका कहि गा हाँ बाबू? कहाँ दे गा हाँ तोका बाबू? कहाँ दोनों यही दे गा हाँ, यही दे गा हाँ, यही। अच्छा पहले। हम आए अबे। रुक जा भाई, लेखपाल फोन लगाए। हाँ, बुलावा। वो खतौनी निकाल के देखे, एमा हमारे नाम चढ़ा है यार। यार, यार, देखा, तुरंत फोन लगाओ, नहीं, लेखपाल का। लेखपाल है यहाँ, लेखपालो मार खाई। आज उल्टा सीधा करिहन, मार खाबे करी। आप फोन उठाओ जा। हेलो। जमीन है हमार। अरे, उनके झुमरू लड़का बोलते हैं। हाँ, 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 हाँ। अरे यार, जमीनिया हमरे बाबू करे है नौना, हमरे भाई करे, अरे लड़त है। अच्छा, तो का करे का है? अरे यार, उहे इनका तो कावा कागजो दिखा देता हूँ। हमरे नौना जमीनिया कह दे हैं। शाबाश बेटा। हाँ, आवा। ऐसे कैसे कह दिए? आवे दे। आवा कहाँ ने एक बार, वही आवा दे, अब फाइनल न हो कह दी थी आज हम। ट्रैक्टर अब की चले, चले ही है, बस। कैसे चले यार? लेकिन हम चलवाउब, हमहू चलवाउब ओमे। हम सरसों उरसों सब मंगा लिया, मैं बोआवे का हमका पूरा। सरसों उरसों सब फेंका। ट्रैक्टर चलावे, ये मारब गड़िया फाड़ के, देखा। देखा भाई। गोली चल। लेखपाल का आवे तो मार खाइए। आज जब बहुत ज्यादा वाह, वाह, वाह। ए, रुका, रुका। का बात? आ गया। का लड़का? अरे आप लेखपाल साहब। हाँ। बाबू जमीन हमरे नामे के गहाय, दोनों भैकरा कहा था हमरे नामे है। अरे यार, रुक जा, चेक कर लेते, जानता है। अरे यार, हमरे नाम कह के रहन। अरे रुक जा, कर लेते हैं, बाबू लिख के सब हियाँ गा। देखा, जल्दी चेक करा, चेक करा। हम आए हैं सुबेरे से का जोतावा बिना, बोआवा बिना। या देखा, नाम देखा है। एमे साले हक के पूरा पाट दे हमरे। राम जी आवन के है। अरे हम है राम जी आवन। तोहरे क्या है के नाम? हाँ, तबे और नमवा होए, रुका रहा। और राम खिलावन के है? हाँ। राम खिलावन। देखे, लिखे आ नहीं बाबू। ए यार, तो हम राम सुमेर के या? हम है, हम है। राम सुमेर। ना, यह है ना? हाँ, हाँ, यह है, यह है। जाना भाई? हाँ। दो जने के नाम है जमीन। ना बतावा। और राम सुमेर के नाम ना आया है। यार। अरे यार, हमरे नाम ना आया है, हम मेरे परेशान है, कभी भी ना। भाई, तोरे नाम पे जमीन ना आया है, यही दिखावता है, बस हम कुछ है। अरे यार, हमरे नाम है, कैसे तू कहा था यार, नेपाल? अब ले, ये दिखावता है, हम का बतावता है? का सही कहा था, हाँ? ना आया है, ना आया है। काहे ना आया है यार? अरे यार, जब ना आया है, तो नहीं आया है। भाई, देखा, दो नाम दिखावता है और हम नहीं जाने, बस। जानता है? कैसे ना किताब है? बताओ, बता दे तो का भाई? नहीं बा। तोहार नाम नहीं है। नाम नहीं है जमीन, दू जने के नाम है, समझत है कि नहीं? हाँ, अब देखिए। ये ना है, परेशान है यार, पता। हाँ। कहाँ लिया, हाँ, क्या हाँ, कहाँ निकलवा? हाँ। अच्छा, हम सोचे कुछ बात होत ना, ठीक, कहीं क्या नहीं, बाद में पता लागे। देख ले, हमार अरे, बस होई गए, होई गए, बस तू समझ, अरे, सारा काम हो जाए, अब तू काहे जगह चिंता करता है? राम सुमेर नाम है ना? हाँ, राम सुमेर हमारे नाम। अरे यार, सुना, गलती हो गई यार पढ़ाई में। कौन गलती? अरे पढ़ाई में तनिक जो उनके हमार जो अंग्रेजी में लिखा रहा ना, हाँ। तो ध्यान नहीं दे पाए। अरे लेखपाल बन गया तो का अंग्रेजी कैसे अरे तो यार, अंग्रेजी में थोड़ी लेखपाल का होत परीक्षा। अब ओमा राम जना होए के चाहिए, जान ले। राम सुमेर का नाम है, ई राम जियावन के है। अरे यार। तू है ना? हाँ। राम जियावन का नाम नहीं है यार। अरे यार, गलत है यार। अरे अंग्रेजी में यार भाई, रहन यार, का करी जानता है? अब बहुत दिन ना है। समझा ना? सही है। अंग्रेजी में राम नाम नहीं ध्यान देने, इनका ना है तो हाथ दूजने का है नाम, जानता है? ऐसे ना है यार, भाई क्या है, भाई कहते अरे यार, कहे का जब नहीं पढ़ पाए तो हमें कौन दिक्कत है यार भाई? तो कैसे लेखपाल हो गए यार? अरे यार, पता ना, पैसा वैसा दे के सरकार परीक्षा करावत कि तू करावत है? अरे हम करावत हो तो खुदे लेखपाल हो जाए। हाँ, तो बस जौन हम कहते हैं इतना जाना। अब तो दोनों जने के नाप देते हैं, तुझे जौन ते हवा खा। समझा था कि नहीं? अरे यार। एका तोहार नाम नहीं है भाई, समझा कर, बस हम जितना कहते हैं उतना जाना है। लेखपाल साहब कहे कि इधर आवा, किनारे आवा, तो बात करेंगे। आवा। लिया गया यार, तू का करे जो नमो चढ़वा। चला, नमूना चढ़ा दे भाई, हम बाबा चिंता काहे करता बा? हाँ यार, ठीक है, चला। तुरंत यह चीज तो पहले से करे के है। अरे तो उनका भाई अरे लेखपाल हमरे सब लड़कियां पड़कियां हैं। हाँ, हाँ, ठीक, ठीक। अरे यार, हे जानता भगवान, है, तेरी लीला अपरंपार एक चीज बहुत गड़बड़ हो गया। अब का भाई यार? राम जियावन, राम सुमेर। और हम कहाँ गए? ए राम जियावन है, राम सुमेर है। हाँ। ना? तू राम खिलावन है, हाँ? हाँ। अरे यार, तोहार बाप तोहरे नमवा नहीं करे रहे। अरे यार, ऐसा हो, अरे, आगे सुना, पहले देख ले तू, मिस्टेक का हुआ, हम तोका बतावत हैं। एक साथ जैसे नाम लिखा रहा कि ई बेटवा का तू ओका कुछ करे ना रहा ना, दवाई फराई कुछ नहीं कराए रहा ना। अरे, सबसे पहले हमरे नाम लेन कर, तोहरे नाम करते ही यार। अरे, तो तोका फिर उल्लू बना दे है नहीं, एक तोहरे जमीन एक धूर नहीं लिखे, हाँ? तो कैसे दोनों का नाम ले पहली बारी बतावा? अरे नाम मतलब कि वो तीनों बेटवा के नाम तो हमरे के रहबे करे, लेकिन उनते वो जब लिख के चला गया है, तो हम का करी ओमे? बताओ, बताओ, कुछ ना यार। हो गए लेखपाल साहब। हाँ, हाँ, यार, तो अबे दो जने के नाम आए, हम बताई थी। हाँ, मिल ले चाहे जो, लेकिन है उन्हें दो जने के नाम, समझा था? बस। ऐसा है, जुगाड़ करा, जानता है। हाँ। जुगाड़ करा, डबल देते ही हम, देखा? जानते ही नहीं है ये। हाँ, उन्होंने 5-5 हजार दे, 10 हजार दे, तोहर नाम चढ़वा दे, मेहनत एक मिनट गायब कर दिया। हाँ। आधा लिख चाहिए, हाँ, आधा लिखे। आधा? अरे, आधा हो गया यार, पागल है का? समझे? का बा लेखपाल साहब? अरे यार, बहुत गड़बड़ हो गया यार। का भवा? पढ़े लिखे में ना दिक्कत है। ये है यार वो जमीन। कोर्ट तोहार सबके जमीन एकदम सही है, जानता है भाई। एमे राम खिलावन का नाम बा। देखे? ठीक है। बताओ तो। राम जियावन का नाम नहीं। राम जियावन का नाम नहीं बा, समझता है? अब भाई, अब ऐसी ज्यादा हमका कुछ नहीं आवत, तो जितना कहते उतना जल्दी कह दे बस। अब भाई, बहुत भाई, हाँ, भाई। ना, नहीं है यार, तू सब ऐसी लड़ा भाई, हम नहीं जाने, चल। अरे यार, भाई, नाम रहा हमें। समझता है? नहीं, साहब, अब बहुत खराब हो गया। है ना जमीन में नाम। हाय, हाय, हाय। हाय, हाय। रख ले, रख ले, रख ले, डर लगता है। ओकरा रख जल्दी, जल्दी रख। तोहर नाम है। अरे राम जियावन यार, ये नहीं जोन का फंसाए हैं हमका, तोका बताओ तो ये नहीं के नाम जमीन नहीं है बस। हमरे नाम अब वही है। हाँ, अरे तोहार पूरी जमीन ये है यार। हाँ, भाई, ठीक है। जानता है, तोहरे नाम नहीं है यार, तू वो भूले ना चपक। हाँ। कैसे ना यहाँ यार, अबे तो रही ना उन्हें यार। अरे यार, नहीं है तो मतलब नहीं है यार, अब हमका दिमाग में खराब कर करा। अरे यार, तोहरो नाम है जमीन, जानता है? रख, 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 जल्दी दे करा। मारे यहाँ हद कर दिया यार तू सबे। एहमे ई बतावा, तोहरे तीनों जने में कमजोर के है? हम ही नहीं यार, कुछ है ही नहीं, हमरे नाम ही तू ना है। सबसे ज्यादा कमजोर है ना? हाँ। भाई यार देखा, तोहरे नाम जमीन नाही रही, सही सही बात यह है। ये सारे दो ठी गुंडा हैं, इनका इनकर बाप जबरदस्ती यानी लिखवाए हैं ये सब। तोहरे नाम नहीं है जमीन। रही यार, ये लोग जबरदस्ती लिखवा ले होंगे। हाँ, तो लिखवा ले, वो सब जाने बस भाई, जानता है। तू आपन ला पकड़े, समझा? हाँ, पैसा आपन ला दे दे। पैसा ले और तू निकरा भाई, जानता है? अरे यार, जाओ, तोरे दू जने के नाम है जमीन, हाँ? ठीक है। जा, जा, जा। हाँ, है कि नहीं? हाँ, हाँ, तोरो है, तोरो है। जा, जा, ना, अब जा, निकला। हाँ। जा, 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 जा। राम। निकल ना, निकल ना, बस। अरे, रामायण आप पे आधा, आधा कह देबे, तोहार दुनो जने का। अरे, लेखपाल साहब, हाँ। हम कहूँ दिवाई दे, नहीं, गरीब आदमी मत जा। हाँ, तोहार जाला जमीनिया दिवा दी यार। हाँ, दिवाई वो। चला, तोहार जमीनिया दिवाई देते हैं। समझता है? हाँ। या देखत हा पुलिया? हाँ, पुलिया देखात है। बस यही तोहार है, यही पुलिया के अंदर तोहार चार बिस्सा बा। कैसे पुलिया के अंदर अरे चार बिस्सा है भाई यार? हम देखा लेखपाल है, हम तोका बता देते, तोहार यही पुलिया के नीचे चार बिस्सा है, वही जा ट्रैक्टर लेके, वही जोतावा बोआवा, वह तोहार जमीन है और कुछ नहीं है, जानता है? तोहार अरे यार, यहाँ कैसे जोताऊ बताओ? अरे तू जाना भाई, हम तो चले भाई, हम ना कह पाऊ। और तोहार ही जमीन के नीचे है, पुलिया के नीचे। डरपोक है, साला चूतिया बनाए के हमार जमीन खा लिए। अरे देखी पुलियो में कहाँ जमीनिया है यार, जो पुलियो में कहाँ रहा। अरे, ये मत कुछ है, ये नहीं है, कैसे जोताऊ बताओ? ये लेखपाल हमको चूतिया बना के लूट ले गया।